ए गंजूलाल, गंजूलाल। ए भैया। कहाँ हवा? अरे सरपंच जी, राम राम। राम राम। और बतावा? और ठीक है, ई बतावा। हाँ। कौनो बवाल ववाल तो ना कैला आज? नाही। और हवा फोन कैले रहल। बवाल, हाँ, का बात है? कहने हवा सरपंच जी बांटे के है। का बांटे? घर दुआर बांटे के होई, खेत बारी बांटे के होई, अब जैसन तोहे सब पे बातचीत भइल हो, जैसन वाद विवाद कैले बा, कौन बातचीत भइल है? अरे दादा, फिर कहीं सारू पीऊ कितना ही पड़ल है कहीं? अब पता ना पीऊ के पड़ल है कि ना पड़ल है। हमें ना ही कुल पता है सरपंच जी। हमरे लगे फोन आयल रहा। हाँ। तो हम भागल अइली, मीटिंग में रहली। अच्छा। मीटिंग में से फिर फुर्सत पौली तो यहाँ से भागल तुरंत अइली। का करी, हमरे कुछ समझ में ना आवत है सरपंच जी, हम तो उससे इतना तंग आइ गए, का बताई। कहने फीता उता कुल लेके आया। हाँ। एना तो लेके अइली, हम कहली चला फैसले पहले कह दी तोहरे सबके, अब गाँव घर का बात है। बहुत मुड़वा उड़वा खराब कर देल है, इतना दारू पियत है, इतना पता न कोनो चढ़ा देल है, कैसे हम तो परेशान हो गए है। वही चीज अब। हाँ। अब देखा, अब आपके समन्वय देखे का हालत उनके हुई। चला। हमें लगत हो पीली हुई फिर। नहीं, पैसा दे लिए काली जो तार लेके आओ। नहीं तो हम हूँ बहुत, हाँ? मतलब बतौली उनसे। हाँ। कौनो बात कहना ना है, तू जल्दी आवा सरपंच। अच्छा। हाँ। चला। खटिया वाला आवत है सरपंच जी, बैठा, आवत होई। ठीक, अब ठीक। देखा। लाइए। हाँ, लेके आवत। आवा बैठा सरपंच जी, बैठा। अच्छा, जल्दी फोन करके बुलवावा। हाँ, आवत होई। हाँ, बुलवावा। पीछे देखो, पीछे। ए सरपंच जी, आ देखा, आएगी ना, देखा। पीछे तो देखो। देखा कौन हालत है इनका है। ये कौन बुढ़वा है? हैं? कहाँ फोन कैले आला? हाँ? कहाँ फोन कैले आला? तुम्हें दिखात ना आता है? ई का, ई का? चलो दूर रहो। हट। समझाओ इनको। ए? ई का है? चश्मा है। एमन तो शीशवा ना है। हाँ? शीशवा ना है। दे, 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 दे। कहाँ फोनवा में ले ले? हाँ? इनके लगे ना? हाँ? तरवा का है? कौन तरवा? छनिया, छनिया छावा खातिर तार आनंद भेजले हन तू, है? छनिया में बिजली लगई बा का? बिजली ना लगी। हाँ। छनिया ई छा कैसे जाई? उ तो हम दारू पी गए। दारू तू हम पिए खा रोज हो जाला पैसा। हाँ? बतावा। का करी, दुकान बंद। अरे अन्ना कैसन बंटवारा खातिर बोलौले है सरपंच जी के? हाँ, बंटवारा होई। हाँ? हम एक मीनारा। एक मीनारा रे? हाँ, एक मीनारा। बंटवारा होई घर के। हमें आधा हिस्सा चाहिए। आधा हिस्सा चाहिए? हाँ। अरे आधा हिस्सा तुम्हारा रहबे करे। हाँ, तो आधा हमार चाहिए। हरदम मारल ओरल नहीं कहल करा। हाँ। नहीं तो तोहरे ऊपर कह देब केस। हमरे ऊपर? हाँ। अच्छा। हाँ। इतना बड़ा कह दे लीजिए कि केस करवाओ। हाँ, हाँ, हमें आधा हिस्सा चाहिए, हम नहीं। हाँ? आधा हिस्सा चाहिए, बंटवारा करो। सरपंच चला, उठा, बांटा आधा। चलो बांट देता हूँ। अरे ऐसा नहीं करवाओ। नहीं, ऐसे होई। ए बाबू, हाँ। ऐसा मत कर। नहीं, ऐसे होई। ऐसा मत करे बाबू। नहीं, नहीं, हमें आधा हिस्सा चाहिए, चाहिए, हमें बंटवारा करवाओ। ऐसा मत करा। नहीं, हम बंटवारा मान ही जा हमार बतिया। नहीं, नहीं, हम कुछ ना, हमें तुम्हारे ऐसा ना है, हमें टाइम ना है। तब के सरपंच जी रुक जाता, नहीं समझाई, वो शायद समझ जाए। हाँ, समझ लिया, समझ लिया, समझ लिया। ए, ए, फेंक, फेंक, फेंक। बंटवारा मत करावा, ऐसे रहा ले दोनों भाई। नहीं, नहीं, ऐसे कुछ ना, बंटवारा कोई तो होई। नहीं मानबा? ना मानब, आधा हिस्सा हमें चाहिए। बेकार हो जाबा हमारे साथ कुल में आधा चाहिए, आधा हिस्सा चाहिए, और कुछ हम जानी तो ना। बतिया मान ले बाबू। हाँ। है? हाँ। सूरज? हाँ। है कुल फेंक दे, बतिया मान ले। अरे फेंक, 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 फेंक। सुन। अलगे मत हो, हमार बतिया मान ले। नाहीं, उ कुल हम ना मानब ना बाबू, हम ना मानब, हम अलगे होब तो अलगे होब एकदम। आपो समझावा। अलगे होब तो अलगे होब। आवा, आवा तनी समझावा। अरे अगर समझ बूझ के दोनों जने एक्के में रहा तो ठीक है, और नहीं तो अलगे तो होना होना। हाँ, तो अलगे हो, कहियो न कहियो अलगे होए पड़ी, ऐसे अच्छा हम मिला के अलगे हो जाए। अरे बे, तो शादी बियाह ना भय रहे। अरे ओकर चिंता तू छोड़ा, हम कइ लेब आपन। शादी उदी कइ हाँ, तब अलगो। ना, हम कइ लेब, ओकर चिंता तू छोड़ा। तो करे के रही तू जौन करबे ना करबा हमार शादी, एक काम करिए गंजूलाल भाई। हाँ? इनका अलग कर दीजिए। इतना कुल के के खातिन कैलिए, नहीं खातिन ने, लेकिन नाहीं मानत हैं, देखा। तो इनको अलग कर दीजिए। हाँ। नाप देता हूँ, इनका अलग कर देता हूँ, तुम्हारा अलग कर देता हूँ, जो इनका हिस्सा रहे, जिसमें लेना है अपना लेके अपना रहे, बवाल हटाओ। हाँ, नाहीं मानबा? ना मानब। ठीक है सरपंच जी, चला शुरू कराया जाए। ऐसा है, हाँ। केहू और के बुला ला। और केहू बुला ली? हाँ, गाँव के मने एक ठीक है, ठीक है, हम अपने दोस्त को बुला लेते हैं, हाँ, बुला ला। हम तो बहुत बेकार हो गए। हेलो। हाँ, हेलो, सूरज। हाँ, तनी चली आवा तो ई बंटवारवा करवावे का हुआ। अच्छा, अच्छा, हाँ, आवा दिन जौन बा, तो ठीक बा। हाँ, आवा, जल्दी आवा। आवत है, हमें ठीक। ना दिक्कत होई। ठीक। सरपंच जी, लेकिन एके दिक्कत हो जाए, लेकिन बतिया ना सुन। ना समझे तो अपना देखेंगे, भोगेंगे अपना, क्या करेंगे? चला, ठीक है। सरपंच जी, राम राम। राम राम राम। यही है। हाँ, ये बंटवारा, चला, शुरू करा, शुरू करा। उधर जाओ लेके, उधर जाओ। उधर जाओ। चलो। कट कर दे। आधा यही है, आधा इधर, आधा इधर। यार, तो हमारा है। हाँ, ठीक, वो हरे ले ला तू। तू खुश रहा बस। हाँ, और लैट्रिनियो का आधा आधा बटी। ठीक है, बाँटी ला, कुल बाँटी ला। हाँ। लैट्रिन देखो, लैट्रिन में कैसे आधा होगा? तुम भी आओ जाओ, वो भी आए जाए। ना, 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 वो आवे जाए वाली बात ना है। हम अपने पैर ना रखे देबे, बताओ थे, आओ जाओ। हमार देखा। आधा फाड़ देब लैट्रिनिया, तो कहाँ तू जाबा, कहाँ हो जाई? ऐसे ना ना बाबू, हाँ। तू ला ला, लैट्रिन में ला ला, जा। फाड़क ना। अरे, दे दे थे, लैट्रिन के सीट हमार रही, गड्ढा इनके हो रही। नहीं, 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 नहीं। हाँ। तू ले जा, गड्ढो ले जा, सीटियो ले जा। मना के, ले जा। ठीक है। हाँ। और गड़ियो में आधा रही। गड़िया में तोहरे पैसा ना गड़िया आइल है। ना, काहे ना आइल है? हाँ, कै रुपया कमा दे लबा? चाहे जौन ओमन तोहर साथ रह काम करता, लेकिन ना करता। गड़िया में ना पइबा। काहे ना पाई? ना पइबा। काहे ना? एक में रहली तब गाड़ी लेवल ला, लगे ऐसे का मतलब, रुपया हम लगौले है? भले लगैले है। अब्बा ज्यादा मन मन तो गिरा दे। फालतू ना मारे। बता दे। ना एकदम केस कर दी जाए एकदम, मान लिया। केस कर दे, बस जिंदगी रद्द हो जाए तो। केस कर दे। भाई, हम कहा था आधा कुल में, भाई, तुहू में आधा चाही, सही है। गाड़ी में आधा चाही। हाँ, तो गड़िया बेचे दे तो ले लिया आधा। बेच वोच के ना, हम बेचब उचब ना गाड़ी, अब वही पर से आधा काट के ले। अरे, गड़िया ले ले, तू काट के जा। काट के ले। जा। हाँ, चला। जा ले ले। काट के आधा लेब, हम ना जाए। काट के ले ले, ना होई ना, तोहरे में होई ना, इनके में होई। से हम उससे ना मतलब है, हम आधा वही पैसा ले ली, हाँ। पैसा वैसा ना, हमें पैसा ना चाहिए, हमें गाड़ी चाहिए, हमें आधा गाड़ी चाहिए, चाहिए। देख ला। हम कुल ना जाए तो। लैट्रिन इनको दे दिए, हाँ। गाड़ी आप ले लो, गाड़ी के दर पे आधा इनको पैसे दे दो। ना, हमें पैसा वैसा ना चाहिए, हमें गाड़ी चाहिए, आधी गाड़ी चाहिए। आधी गाड़ी चाहिए। कैसे जब होश में अरे, कैसे गड़िया काट के बटबे? चाहे जैसे आधे पर से कटी गाड़ी। अरे, वो कबाड़ा में चल जाए। ले ले, अच्छा, अच्छा, गाड़ी वो ले जो। हाँ, ठीक है। पूरा ले जो। ठीक है, तो ठीक। मत बताओ, और आधा का करब? और वो कुछ? हाँ, दुअरवा ना नापी, दुअरवा। दुअरवा ना पे। आधा ये नाप दे, दुअरवा नाप दे। अरे, पासे आधा आधा कइ लिहा का? नहीं, ना पर है। हाँ, चला हो। एक सरपंच जी। एक कुर्ता। बस हो गया? आधा, हाँ, ठीक। चला, ठीक है। और ऐसन है ना, ट्रैक्टरवा जौन खड़ा है, अरे, हमें चाही। हाँ, ट्रैक्टरवा, थ्रेसरिया। अच्छा, ये बता। ये बता। काव, काव? नहीं, ओकर है का? का, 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 मार? हम कुछ ना कुछ कही। हमारा चढ़ावल है। हम कुछ ना कही। का, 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 का? हम कुछ ना कही भैया, सही कह। छोड़ा। बालू के दिन भेटाल रहना है। अब तू का मार? काहे के मार? काहे वो तो ना का पहले? हम कुछ ना। वो ट्रैक्टरवा खाली, ट्रैक्टरवा आधा होई कि ना होई? हाँ? ट्रैक्टरवा। ट्रैक्टरवा कैसे आधा होई? काहे ना? ट्रैक्टरवा ना कही भाई बा। काहे ना मिली? ना मिली। हम खाली अरे ट्रैक्टरवा में चाहे आधा हिस्सा। ट्रैक्टरवा में ना कही बा। काहे ना मिली? जब कह डाली ना मिली तो ना मिली। महा बेवकूफ लड़का है यार, हम ना समझ पावत है। हर जगह जिद्दी करत हर जगह जहाँ होत है तहाँ। ये बताओ। चला, अच्छा, ठीक है। तू ट्रैक्टरवा दे ले आपन। हाँ। ट्रैक्टरो तू दे ले, थ्रेसरियो दे ले। हाँ। लेकिन हमें भौजी में आधा हिस्सा चाहिए। इतना मारा गिराए के, अब इतना मारी मारा ना। का मार बा? कैसन? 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 अपने मन का हम मारे ना, ना, केस कर, कर, केस कर, केस कर, केस कर, जान लिया। केस कर, बस तुरंत थाना में जाओ। जा करा के। तुरंत थाना में जाओ, केस कर। हाँ। अरे बटना बम मार के। ना, तो हम चाहे तू छोट है ना? हाँ। तू छोट है, तोहर समझ में ना आए बात भाई। छोट है तब तो आधा हिस्सा चाहिए ना, आधा हिस्सा मांगती है, उसका आधा हिस्सा हमें तो हिस्सा देला। के में? काहे ना दी? भौजी में कौन हिस्सा तोहार है? काहे ना, वो तोहार शादी ब्याह हो गया, तू अपने में हिस्सा देबा हमें? हाँ? अपने मेहरुआ में? जब भैलो, हाँ? भैलो तो देखना। ये कौन नियम है? काहे ना नियम? मारा बाबा थपरा के मुंह पीछे हो जाए। नहीं तो चाहे हम ना बता दे रहे। तो हमें फिर ट्रैक्टरवा चाहिए। गंजू लाल भैया, ट्रैक्टर पहले कुछ ना भैया। मुंह का काटा, अब दिमाग सही है, बड़ा नशा उतर जाए, अबे, नहीं मारा, अबे तू ट्रैक्टर वाले, ट्रैक्टर ले लेता, थ्रेसर ले लेता, तो हम ना दे के। तू गाड़ी ले हला। हाँ। गाड़ी ले हला। हाँ। लैट्रिन ले हला। लैट्रिन ले हला। हमहू तो आधा मांगत रहली हला हमें। काहे लेता ना, आधा, आधा काट के ले ले, ओके, हम नहीं। नहीं, काट के कहाँ हम लेब? हाँ। काट वोट के नहीं लेब। तो काट के ले ले, हम ना। ना, हम काट के नहीं लेब। ना, तो मैं चाहे आधा हिस्सा चाहे, मैं चाहे। ड्रामा ना करे, जैसे बटत हो, वैसे बटत रहे। नहीं, तो ये कुल ना, ड्रामा, ड्रामा ना। बता रहे थे। हर जगह बेवकूफी वाली बात करते हो। अरे हमें जो भी है, तुमको भी नहीं। तू समझावा नहीं। का भैया? हैं? अरे हम कहा थे। समझावा? अरे समझावत है। अपन ना जब लगे। यही चढ़ाया होगा, यही चढ़ाया होगा। नहीं, सरपंच जी, यही कोनो बात है ना। इसी, यही चढ़ाया होगा। अरे इसन ट्रैक्टरवा जवन है दे दे नहीं के। अरे तो जोते ट्रैक्टर बोए खोई तो ले लेवल करया। ये हमें दू चक्का थोड़ी दे देन, दू चक्का कितने कोई बा जो? अरे जवन भी होए पैसवा आधा मिली। वो 1 लाख के बतावा, जिंदगी भर खट खट के हम बनवले कुल, हाँ। कुल ना दे दे। तू हमें 1 लाख के दू चक्का दे देला। भाई, भाई, देखा 7-8 जवन है। लाख के ट्रैक्टर जवन है, अपने हमें ले समझावा, लेला। बड़े छोट का कौन उठुआ है इनका ना? लैट्रिनो लेहला, गाड़ी लेहला। लैट्रिनिया, गड़िया कितना कोई बहुत लगल हो, 2 लाख रुपया लगल हो। जवन भी होए, लेकिन छोड़ दे हने, ट्रैक्टरवा दे दे, जोता बोए खोई तो अपन जवन है ले लेवल करया। नहीं तो ई कुल ना, ट्रैक्टर तू लइ जा, ट्रैक्टर थ्रेसर लइ जा, लेकिन हमार भौजी वादा चाहिए। अब्बे, अब्बे, अब्बे खपसी लान नहीं। नहीं, अब भौजी में कावा, ई कवन? समझे के समझ जा, बहन से। हाँ। हाँ, ट्रैक्टरवा में हम देब नहीं। तो ठीक है, तू ट्रैक्टरवा ले ले, थ्रेसरियो ले जा, हम थ्रेसरियो नहीं, का कर थ्रेसरिया तब हम, जब ट्रैक्टर बना दे। हाँ। हाँ। और जौन है, इन्हें समझा दे, आज के बाद इन्हें हमरे दुआरे। हाँ। इनके खैरियत ना है। तो का समझा दे, नहीं काले आने बंटवारा कर ले अभी। ये? हाँ, नहीं काले आने। मना काले रहो। नहीं, नहीं, भैया, मना काले रहो। मना काले रहो। नहीं काले आने। भाग, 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 भाग। आज के बाद ऐसा काम ना, ऐसा देख ले तो लोग बंटवारा कर ले। फिर ना मिले सूरज, चला, जा। अरे जा, काहे ना मिला? का कह बात में? जा। जा। आए मत आज के बाद। सूरज साझे भेंट। देखला हो? बावना समझा दा। अब का करी? और काल्यान, काल्यान बंटवारा कर ले, तो हम बंटवारा कर लिए। काने आपन बियाह देखला हो, सरपंच जी, देखा ही है। ये नशा में देखा ही है होला। यही चीज, यही चीज। हाँ? अब है कुछ औरो बात भी है का? सुना, सुना, एक मिनट, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, सुना। सुना, यहाँ आवा, यहाँ आवा। चली जा। सुन ले, सुन ले। सूरज, साझे कर। ठीक, ठीक है, जा, जा। जा भाई। जा। चल, यहाँ तो एक दौड़ा का बम मारा तुम्हारा। जा भाई। हाँ। क्या करा, करा बाबू। ऐसा ना ना। हाँ। भैया। हाँ। रात बंटवारा उटवारा ना होई। हाँ। हमसे गलती होई है लाल है, हम नशा में रह रही है। हाँ। और जौन है नवेंद्र चढ़ा उढ़ा दिला ने हमें, हाँ। कहने तू बंटवारा उटवारा कइ ला, बियाह उआह कइ ले, अपनी मर्जी से रहबा। ई ना तू अपने दिमाग में सोचला कि अगर अलग हो जाब के हम शादी बियाह करी। अरे जाए तो चढ़ाए दे लाल, अब गलती होई है, गलती मान। हम एक कम रहा। एक कम रहबा ना? हाँ। तो ठीक है बाबू, ढंग से रहा, फिर आइंदा ऐसा ना करे। हाँ, ठीक है। हाँ? ठीक है। मुखिया जी, हाँ। अब देख ला, ये ना, दारू नशा ऐसा होइले। सही है, सही है, हाँ? सही है। घर बिगाड़े ले। हाँ। बनावत ना है दारू। ना, ना। हैं? चला जब चेते तब। हाँ, देर आए दुरुस्त आए। ठीक है, ठीक। ठीक है, कोनो बात नहीं। चला, कोनो बात नहीं, कुल माफ है। छोट भाई है बा। ठीक। ठीक से रहा। ठीक है, कमा खा। ठीक है। हाँ, लेकिन पिए वाला काम मत कर। नहीं, हम ना पिए, कहियो ना पिए। हाँ। अब उन्हन के साथे ना रहा, अब उन्हन चढ़ावे न, झूठे झगड़ा लगावे न। हाँ, कान पकड़ ला कि ना पिए। कान पकड़ लेते ही हम नहीं पिए, हमने उन्हन के साथे रहा। हाँ, केहू के साथ नहीं पकड़े। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है मुखिया जी, ठीक, सरपंच जी, चला, अच्छा। ठीक, हाँ, ठीक, ठीक, राम राम। चलिए, राम राम। ठीक है, ठीक है, मुखिया जी। नमस्कार दोस्तों, एसएल कॉमेडी जंक्शन में आपका स्वागत है। दोस्तों, ये वीडियो बनाई गई थी एक समाज के ऊपर, ताकि समाज में अक्सर ऐसा होता रहता है, लोग चढ़ा देते हैं कि ये करो, वो करो, बंटवारा कर लो। ऐसा होना नहीं चाहिए। भाई भाई में तो जन्मों जन्मों का रिश्ता रहता है। दोस्तों, ऐसा किसी को ठेस पहुंचाने का काम मत करिए, यही हमारा संदेश है। किसी के चढ़ाने में ना पड़िए। ना पड़िए, ना। दोस्तों, वीडियो अगर अच्छी लगी होगी तो लाइक कर देना और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। Bye bye.